हवा के संग संग, घटा के साथ साथ, हो साथी चल। देखा, हमरे लोग जाइत है नागेश्वर नाथ, गन्ना, गेड़ी, फूल, बइर लइके पूजा करे। हे जीजी, है देखा, हमार चुंगली बतुआत ही दूनो जनी। वो देखवा। जान परत है सही खात खात जनवा निकर जाई। हे शिव पूजन चला अयोध्या धाम, बुदिया पड़निया लागी। हे बगिया से तूरेन हरा हरा पाता, सुखे के खेते में से तूरेन गन्ना आज, बुदिया पड़निया लागी। चारों जनी चलन अयोध्या धाम, बुदिया पड़निया लागी। बोलो महाशिवरात्रि की जय। नागेश्वर नाथ की जय। सरयू मैया की जय। अयोध्या के कुल बसोबासिन की जय। अयोध्या के कुल बनरवन की जय। अरे, अब चुप होइ जाओ, जय जयकारा इतना लगाए डारत हो। अरे भौजी लोग, एक ठो फिल्मी गाना गाइ दियो। हवा के संग संग, घटा के साथ साथ, हो साथी चल, हे हमें लइके साथ चलौ तू, ले हाथों में हाथ चलौ तू, संभल हमरे साथ चलौ तू, हे साथी चल। हे एक तो ई मौसम है बड़ा दीवाना, ला ला ला, ला ला ला, ला ला ला। फिर भी वह मेरी तू है कुछ दीवाना। हे होई जाई आधी रात की अब जाने देना, हे बनि कै बादल, हे साथी चल। देखा, हमरे लोग जाइत है नागेश्वर नाथ, गन्ना, गेड़ी, फूल, बइर लइके पूजा करे शंकर भगवान का परछे। जेका मिले क होए आयो मिल लिहा। हे जीजी, कटरा विराट मोमोज वाले किहाँ मोमोजो खाए खाई ना जान्या। अरे दादा, अबहीं चलो पूजा पाठ कइलो तब खायो मोमोज। हमहू खाबे मोमोज। अरे पहिले कहै सीख लियो, तोहरे लोग मोमोज कहे, वहाँ मिमोज, मुपोच ना कहे। वबा पर जौने कहो तौने गड़बड़ाई जात है। आ कहो कहै सीख लिया, कहै देवन है, जौन कह पावा जाई वह कहा जाई। हमहू खाब मियाई मोज। अरे ये पहुँचे वाली हो सब जनी अपने पूजा पाठ कई के और जल्दी से लौटे के कोशिश किहो, नाई कि वहीं लाई और भूजाई और तिलगट्टी खरीदे लागो। अरे तू गौहार ना लगाओ भला, अब परछी के भाग अइबे, कुछ नहीं खरीदब अब की। देखियो बाऊ, अब की है समझदारी काम करी भौजी वौजी। हे जीजी, आगे बढ़ो जल्दी जल्दी, ना ऐसे ताकत रह जाबू। जैसे अंदर का भीड़ खत्म हुआ है, तैसे घुसरी जाओ वही में। हाँ, सही कहा थी दखिनहा, भीड़ बढ़ते जात है। अरे केका धकियाई के आगे बढ़ जाई, देखत नाही हूँ अंदर भीड़ है, पहिले भीड़िया कम होई तब चलब। ए जीजी, तब हम मैं आगे खड़ी हुए एक रहा, भीड़े बरबू तो बढ़ते रह जाबू, धकिया मुकिया के अंदर घुसराओ। अली भा बड़ी रद्द ही तोहरे लोग, ई कुल तो नाई अगौता था कि एक ठो छोटका भजन गाई दी जल्दी से, ती आज हुए शिवरात्रि। ए हाँ जीजी। हे काऊ दई के शिव काम नाई हो, शिव मानत नाही। मेवा मिष्ठान शिव के मनहु न भावे, मेवा मिष्ठान शिव के मनहु न भावे। भंगिया, अरे भंगिया धतूर कहाँ पाई हो, शिव मानत नाही। काऊ दई के शिव काम नाई हो, शिव मानत नाही। खाओ, केतना नीक ललका जिज्जी गाई भजन। अरे खड़ी बाटी तोहरे दुआरिया केवड़िया खुअला हे भुअला, केवड़िया खुअला हे भुअला, केवड़िया खुअला हे भुअला, खड़ी बाटी तोहरे दुआरिया केवड़िया खुअला हे भुअला। ए डामा डामा डामरू बजैला गजब कई दिहला ए भुअला। महाशिवरात्रि आई, सुखों की रात्रि आई, मगन मन डोले रे, कहो बम भोले रे, बम बम भोले रे, बम बम भोले रे। आ भोला हमार हो त्रिशूलवे पे डमरू बान्हे, भोला हमार हो त्रिशूलवे पे डमरू बान्हे। ये हे जीजी, हमरे लोग भजनिये गावत रही जाब। हो देखो भिड़िया कम भय, ओहरिया मनइये भुर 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 निकरत है। चलो चलो बढ़ो आगे। या जीजी जल्दी करो, हमरे भूख लाग है, हम मिमोच खाब। यह देखा, मोमोज नाई कह पावत ही, मिमोज खइहैं। ये तू बम्बई से रहि के आयु ना, जे ना कह पावत एका नाई रहे देबू। ए भली भई, यहाँ ना देवरान जेठान झगड़ा करे हो। अरे तोहरे देवरानी जेठानी जहाँ रहत ही वहीं लड़े लागत है। अब्बे अयोध्या के मनई काव कहिहैं? वह चाहत ही कि कहाँ जिज्जी उज्जी आज आए रही नागेश्वरनाथ जल चढ़ावे परछे शंकर भगवान का, लड़ी मंदिरवन। हम नाई लड़ी तो नहीं हुआ जिज्जी, और जल्दी से ती चलो पूज के, और जे भुखान होए ते खाए दादा। उ तो थाहे लागी के खाई अब्बे। हे हम्मै ना सुनाओ। दादा नाई चुपाई मरबू दोनों जनी। अरे हे ललका जिज्जी, अरे जैसे बासी मेलवा में ग रही चपर चपर गोलगप्पवा पानी पुरिया खात रही, वैसे अब्बे देखियो, अब्बे देखियो मोमोचवा देखि के टूट परिहैं, पलेटवा सहित खाए लगिहैं। हम तो यक्को नाई खाब आज, हमरे बात लाग गए। हाँ भली बा, सही बात है। आ दादा चुपाई मारो हुई। ऐसे बासी तो खात रही पानी पुरिया गबर गबर। हे जिज्जी, है देखो हमार चुंगली बतुआत ही दोनों जनी। ओ देखो असम भाख झूठ भाखत ही। हम तो जिज्जी से कहित बाटी कि गोड़वा पिराए लग, करिहैया पिराए लग खड़े खड़े। ए दखिनहा जेठानी, अन्हियारे में तीर ना मारो, चुपाई मारे खड़ी रहो सब जनी। अरे भली भा लड़ाई झगड़ा ना करो, वो कहत ही करिया पिराए लग, गोड़ पिराए लग, और नाई कुछ कही है। ये बाप, बहुत बढ़िया मोमोचवा है। बहुत नीक लागत है मोमोचवा। ये तू विराट वाले, इतना बढ़िया मोमोच बनावलो कटरा में। अरे बपई, जान परत है सही खात खात जनवा निकर जाई। मरी जाब खात खात। बहुत बढ़िया मोमोचवा। हे दखिनहा ललका, का ताकत हिउ, खाए नाई पावत हिउ हाली से? वह चाहत हिउ अब मर्दी मर्दा लोग गोहार लगावे लागे, वह भागो छोड़ के। जैसे बासी में गवा गए रहा तो फुलकिया पानी पुरिया खावा गए रहा तो सुखे भैया खड़ा होइके हंस के तान तूरा, नकल उतारा हमरे लोग का। वह चाहत हिउ बयाय परवन के लोग। अरे बपई रे मोमोच, बहुत बढ़िया विराट का मोमोचवा है। ये तू विराट वाले, कटरा में तू काहे खोले? चल के हमरे गाँव में खोलो, हमरे गाँव में चल के खोलो। हाय रे बपई, बड़ा नीक रे, रसेदार चटपटा मसालादारवा। या दादा, सोझा पलेटवा हुरे डारत ही, मुँहा लगा क हथवा से नाई खाए पावत ही। अरे बहुत नीक बना होई तब यस खात ही, नाई हाथे ले ले खाती। हमरे लोग ना खाओ, लई चलल जाई घरे, बूढ़ा उढ़ा खवावा जाई। हाँ हो, यह हमहू सोचेन है कि लई चला घरे बूढ़ा उढ़ा का खवावे कि जोने फिर आवे दिया विराट मोमोज वाले के यहाँ कटरा में मोमोज खाए का नहीं। और दियो भैया, पनीरवा वाला दियो, सदका वाला दियो, मसलहवा दियो, कुल मेरवा खवाओ आज। आय रे दादा, हम तो जान निकल जाई, मर जाब रे खात खात। चाहे आज मर जाई, पेट फूल जाए, लेकिन खूब खाब। रसेदार, मजेदार, मसाला चटपटा। अरे हे ललका जिज्जी, अरे हमरे जेठानी का देखो, निहायत दलिद्दरी नाई, जान परे मोमोच देखे नहीं आँखी। अरे भली भा ना कुछ कहो दादा, सुन लीहैं तो लड़े लगिहैं तुमसे, जनते ही हो। ओ जिज्जी कम में ही का? हे जिज्जी हे, जल्दी खाओ, आवत है सब जने। आ कहो दादा, तू तो औरो जल्दी खाओ, जल्दी खाओ, खड़े खाई ली का? आपन तू धरे सराओ, जान पर अचार खटाई डरबू। अरे हम लई जाब घरे अपने आ विराट मोमोज वाले का मोमोज। अरे लई जाबू, गौवा भरे में प्रचार करबू, गौवा भरे खवैबू का, तो और लिहे चलाओ। जान परे सेतिये पाहियो है। पेट भर के नीक से खाए नाई दियत ही। करकच पसारे लागत ही। दादा मसालेदार। हाय रे बपई, हम तो हमार देवरनिया देखे जरत होई हम खाई था। बहुत नीक है जिज्जी। कह दो विराट वाले से पैक कर दिया, घर लई चलो। अरे दादा। अरे हे जिज्जी, अरे सुखे भैया बड़े जने आवत हैं। आ भली बा दोनों जनी गोहार लगावत ही, खाए नहीं पावत ही। हे विराट मोमोज वाले भैया, थोरे का और पैक कर दो, घरे लई जाबो, हमरे मर्दी मुर्दा सभे आई गए, अब खाए नहीं दीहैं। ऐसे कि हमें जब कौनो चीज बहुत अच्छा लागत है तो हम थरियवे में मुँह लगा खाई ली थे गइयन भैंसियन घात। हाँ, हमरो उहे हाल है, हमहू वैसे हई। अरे हमार जिज्जी, पैक कराई लियो, घरे चल के खायो तो चार मनई और देखिहैं, ललचइहैं, चीखे के मंगिहैं। यह अकेले खाए कवन? हाँ, हमरे लोग तो घरे लइके जाबो, दिया बूढ़ी बूढ़ा सभे खइहैं कि जने फिरे आवे दिया कटरा मोमोज खाए बिरुवट किहाँ। बिरुवट नाई दादा, विराट नाव है। हे जिज्जी, मोमोजवा कैसन रहा इनके यहाँ? अरे बढ़िया चटपटा चटकार मसालेदार मजेदार हो। हे जिज्जी, तीत तो नाई रहा ढेर? काव हे जिज्जी, हे जिज्जी करे हू, खाई के देख लियो, इतना पूछत हियो। जूसी कूट कूट के भरा है, काव खाबू? अच्छा हे जेठानी, अपने औकाति मा रहे जेठानी हो, जेठानी के राही। तू काहे हरदम ई कुल काहे लागैलियो? काहे कंजूस अंजूस बनावैलियो हो? अरे हे हमार बहिनी है, लड़ाई झगड़ा ना करो हो, नाई झिनकुआ के बप्पा कब्बो नाई लइके अइहैं। इनके देवरानी जेठानी जहाँ रहेली वहीं लड़े लागेली दादा। देखो, देखो, अखिया नकिया भवहिया चढ़ाई ली जैसे मरकहा बैल। अन पर हम खाई ली हैं। तोहरे गत नाई गइयन भैंसियन घत अबहीं टूट परो थरियवे में मुँहा डाल के खाओ, जाब घरे हाथे ले ले खाब। हाँ, ठंडाई जाई तो बड़ा नीक लागी। ठंडा चाहे कोहाय, उसे का मतलब हो? बाँट बिखिर के वत्ते भइयो, और वही रही रहो। के मनाई है कि हम हरदम तान तूरो ऊपर हमरे। अरे चुपाई मार लो, चुपाई मार लो हो, हे दखिनहा जेठानी, तुही चुपाई मार लो दादा, बै ना खाई नाई है ना, यही नाते उनके अखबिस बरा है। अरे जिज्जी, वन्हे केउ रोके रहा, खाती नाई, उनका हम छोड़ के खाई लेब का? ए वहाँ चुप रहो दादा, ना तमाशा करो। ए, चुपाई मार लो दोनों जनी, बताई दिया थई, नाक ना कटाओ, जहाँ जाओ तहाँ, अब विराट मोमोज वाले के आरी बगले का मनई का कहिहैं। हाँ, जब होई त भुनुर भुनुर करिया देखे जरैली हम, हैं? देखो जिज्जी, भुनभुनात ही, अब्बा हमरो पारा गरम होई। समझाई दियो इन्हें। अच्छा, ये दखिनहा भुनभुनाब छोड़ दियो। आ जिज्जी, ये दिमाग कच्चा करे रहा थी, खायू आपन खाओ, हमार संती खायू का? देबू तो आपन पैसा, हम दियब तो आपन, तो काहे कंजूस फंजूस बनावत ही? हे जिज्जी, चलो यहाँ से पेड़े तरे खड़ी हुआ, नाक कटाई लिहैं दोनों जनी। हाँ दादा, चलो। तू मोमोज बदल लियो हो, तहार थरिया ई रहा हमारू, ई कब बदलियो? हे हाँ हो फुरे। अच्छा बहिनी, अब तू एका ले लियो, हम ओका बदली के नाई जानत रहन। अरे बाऊ, खूब पेट भरी के खायन मोमोज हो, जेका खाए क होए ते कटरा विराट मोमोज वाले किहाँ रुकी के मोमोज खाओ। और सुनो, अयोध्या जे दर्शन करे आयो ते राही में यह कटरा विराट मोमोज वाले का पूछ के हेरी के खायो, बड़े बढ़िया मोमोज बनावत हैं। हमरे लोग तो बाऊ खायन और घरहू लई जाइत है। पता वता बाऊ इनके जनते नाई रहन हमरे लोग, और कैसो कैसो हेरे हेरे पायन है पूछत पाछत। विराट मोमोज कार्नर, अरे भैया मजेदार, रसेदार, चटपटा बनावत है मोमोजवा। खाई लिहो अयोध्या कहियो जरूर, कहि दिहो बड़की जिज्जी ललका दखिनहा उनके जेठान यहीं खाए रही और हमहू वहीं खाब। पूछ लिहो केहू से, कौनो मनई तुरंते बतइहैं विराट मोमोज वाले किहाँ बड़की जिज्जी ललका दखिनहा उनके जेठानी खाए रही। हाँ, अगर कहबो बड़की जिज्जी गए रही, उनके किहाँ खाए रही, तो इहे तुहें बतइहैं कार्नर। ई बगले के मनई। चली था भैया लोग घरिया। हे जिज्जी, बहुत खाई लिहन, जान परत है मरी जाब। आ दादा, इतना का करे खाई लिहो कि मरी जाबू?